सेकंड। कैसन फोनवा नाहीं लागत भगवान। तेरे छाती पे मौसमी। अबे साले। तू केके फोन लगावत हो ये आए के बाद? तोहई के लगावत रहे। हाँ? तू अपन फोनवा कहाँ रखे है यार? लागत घरे भुला गए। और अब जिन लगाओ, अब ब्लैक लिस्ट में डाल दो नंबर। कहिस ने कि उ घरे छोड़ के चार्ज लगाए के आई है। फोन लगाए, फोन लेके आए के मतलब जान तू का होत है? का? कि अब हाँ बाजे लागे तो तुरंत सब जान न जाए। बात तो सही है। बात होती ना। तोहरे कम से कम कलिया बताई ना आई सकत रहा कि हम फोन लेके नहीं आई। अरे तो बताए तो रहे कि आई हम ही सरसई में। एक काम करा, बिना लेट करे अब चला अंदर ओरी, नहीं तो वहाँ केहू हेरे देख ले तब बतियात की। अब आवा, चला, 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 चला। निसार किया है, प्यार किया है, प्यार किया है। किसे नाचत गावत कहाँ जात हो? तू बोल दे जौन बोले को, जल्दी हमें छोड़ा। कहाँ जात है? आय? कुछ पूछा जी, जात ही हम कुल्ला करे जात है, जल्दी बोला जौन बोले को। हम तो कहीं टाइगर हो तो इतना तेज पकड़ था। पगलई हो का? बस बोल भाव ना। आय, जाई? जा है, जा था ना। इतना तेज लगा हो, इससे चढ़ के हो तो। जी लो, थोड़ा, थोड़ा। मारे दो। अरे, आया तुमसे मिलने आया, जंगल जाने के बहाने। ई बतावा बुढ़ऊ, तू काहे के हमेशा गनवा गावत रहत है? बुढ़ाई में जब प्यार होइ जाए तो गाना नहीं तो का और हरि कीर्तन थोड़ी ना आए। ई कहत है ने, हाँ। तू बहुत टॉप लागत है आज। सही में? हाँ। तोहरे नाते ना हम इतना सज धज के आई है, वाह। नहीं तो हम सजी तो जीत नहीं बताई देते। हाँ? और का? तनी आराम से बैठ ले, जब आ गई तो एक गाना सुनाई तो है फिर। सुनावा, तू तो वैसे गावत रहत है। हम तुम एक सरसों के खेत में बंद हो और लिलगाय आ जाए। अबे साले। लिलगाय मत बुलावा, अगर लिलगाय आ जाए ना तो तोहर गड़िया मार ले। लिलगाय बुलावत है, जौन करे जाए है चुप मार के ऊ कह के और चला, और नहीं तो अगर केहू देख ली ना तो रह जा बाबा है ताकत। बात तो सही है। तू बहुत खतरनाक बोलत हो। हाँ, तो ये का तोरे करे? बाती पे हम फिदा हई। लेकिन एक बात ई है ना का? कि अबहीं बोल बतियाइला कौन जरूरी है, रोज रोज थोड़ी न मौका मिलत है इसे। हाँ? रोज रोज मौका नाहीं मिलत त का सोचत है या तू, एक दिन हम पकड़ाई जाई? इहाँ के आए, पीछे जंगल और ये पीछे बसवार और ये सरसों, मतलब का है ना, भगवान बाई चांस अगर कौनो के कुल्ला लगी गया, तो उन्हें आई न जाई है। कुल्ला वाली बात है जिन करा, ये कुल्ला करई वाले ना बहुत जने आवत रहेन, लड़कवा सियार गाड़े काट लिए। इहाँ के, इही के डर के नाते केहू अइबो ना करत, जानू। अरे तो जैसे बाई चांस कतौ केहू जगह ना पाए, तो इस सरसों फरसों में तो अइबे करे। सरसों में जब अइहे हकई, तो सरसोईया के है जवन तू कुल निकला हो कंटवा की नाई अम्मा, गड़िया में न धस जाए। सरसों अरसों में केहू ना आवत, तबे तो कोठी में ना गए। तोहरे कभू धसा बा का? अब बोल। सही बात है, ये एक दाई में हम बहुत सरसों में गए रहे ना, तो धस गए रहा, तबे याद है हमरे। जानू, एक बात कही तो है, बोला। एक आखे तू हमरे के गाना सुनाई दे बढ़िया, और एक तो न नया साल आवता। अरे हाँ, नया साल से ही बतावा, का? हमें गिफ्टवा का देबू तू? अबे साले। तोहे हमें गिफ्ट देवे चाहे, तो तू उल्टा हमसे गिफ्ट मांगत है। अच्छा, आदमी के दे जात का गिफ्ट? आदमी के नहीं, लड़किन के, हम आदमी हैं। अच्छा, मतलब तोहे गिफ्ट देक चाहे? हाँ, देखा, नया साल जब आवत है बुढ़ऊ ना, हाँ। त जौन लड़कवन लेकिन रुक जा, बुढ़ऊ जिन कहा करा, हम हीरो कहा करा। तोहके आज से हम ना, हाँ। तोहार का नाम रखी? बैगन। देख जब के दिल धड़के, गुरही जलेबी नियन रस टपके। अरे सरवा, कुल्लो बहुत तेज लाग है। लेकिन जंगल में जाके लड़िया सियार गाड़ काट सकत है। एक काम करी, आज अपने सरसइये में कुल्ला कइ लेते, कौन दिक्कत है, वहीं कटे काज नहीं कहिए। नहीं, सूरज नहीं, सूरज नहीं, सूरज में बहुत गर्मी रहत है। हम वैसे भी गर्मी समय बहुत एलर्जी रहत है, ठंडी सही रहत है। कैसन आवाज हेरिया से आवत है सरवा? अरे राम रे, लागत है कोई सरवा नया साल आवे से पहले सुहाग रात मनात का। बहुत लगा है। एक काम करते, थोड़ा बर्दाश्त करके पहले देख ले, कहीं जाने आज चोर और चोट्टिन पकड़ा जइहैं। देखी जब तोहरा के दिल धड़के। तोहे हम जवनका बुढ़वा कहा करब। जवनका बुढ़वा, मतलब बुढ़वा तो मा आवता, एक ही बात कहा ना, जवनका बुढ़वा थोड़ी ने। गुराही जाने। तो का कही, तू ही बतावा ना। हम्मै ना, तू ना, ये बाबू और हमार सड़ुआइन में का करत हैं? एक मिनट रुक जा, देखत है हम बैठ के। हीरो कहा करा, हमार हीरो। अरे राम रे, बुढ़ाई देरी रे बाबू हमार हीरो बने चला है। यही पर मेहरारू हमार रहत। एक मिनट, कुल सुन ले पहले, तब ओकरे बाद नहीं एकदम ऐन मौके पकड़ा। अच्छा, हमार हीरो। हाँ। जानत है हीरो? हाँ। जौन लड़कवन लड़कियन के पटाए रहत हैं ना, हाँ, हाँ। उन्हें लड़कवन ना, हाँ। उन्हें लड़कियन के ना गिफ्ट देत हैं। देखा, गिफ्ट में बताई का का देही? का? गिफ्ट में जैसे फूल दई देत हैं, चूड़ी दई देत हैं। ले। अबे साले। ई फूल नहीं, हाँ। सरसों के फूल देत है। तब कौन फूल? जैसे गुलाब के फूल होइ गया, चंपा के फूल होइ गया, चमेली के फूल होइ गया, फिर ओकरे बाद ना झुमका देही, नाके में एक देही, मांग टीका देही, कौनो कौनो चानी के पायल देही, कौनो कपड़ा देही, ऐसे कोई कौनो भी गिफ्ट होए, ले जाए के अपने गर्लफ्रेंड के देत हैं। तू टेंशन जिन ले, तू तो हमरे घर ही रहत हू, हर रात के तोहई जब आवत हू ना, रतिया में एक एक चीज दे देबै, जानू? का का देबा बुढ़ऊ? काने में के दे देबै। काने में के? गटई में के दे देबै। गटई में के? और का कही जात है ना? का कहू और? पायल दे देबै। पायल और कुल गहना दे है। रुको जरा। अरे बुढ़ऊ, तोहई तो का बताई। अच्छा ठीक है, मोबाइलियो ना ले है सरवा। ठीक है, चालू रखे रहा। कुल चीज देबै, तू खाली हमार ऐसे देखभाल और हमार सेवा ऐसे करत रहा करा, जानू। हाँ। सेवा में कौन कमी करी थे, बतावा? सेवा में तो कुल ही भैंसिया कमी करत है। हमार और मेहरारू के तो एको दिन सरवा भेंटे ही ना होए देत। रात रात के पता नहीं का आए के हमार मोबाइल ले लागत है। जवन कहा था तवन हम कर देई थे ना। हाँ, हाँ, ई तो बात है। तब लेकिन मानित नहीं, दिनम सरवा सरसों में आई जाई थे। ये बाबू, तोहे तो पहले ही का बताई, ऐसन मन कहा थे ना, जवन तू गोजिया रखे है, तेलवा लगा के उहे तोहरे जाए दे। बाप न रहता तो सही मुँहे कह दे। अब जैसे जनते ही है, घरे सब जने रहत हिन ना, तो उतना बोलत नाई बनतई। हाँ। हाँ, मोटका, तोहे बोलत नाई बनत, बनरे की नाई और भैंसी की नाई, पाँव पाँव हमेशा चिल्लाते रहत हू, आग अपने दीदी और हमरे में लगावत रहत हू, कहत हू, का कही जात है, बोलत नाई बनत, बताई तो। हाँ, अब सही तोहे कहत बुढ़ऊ, बुढ़ऊ काहे के कहित है? नहीं तो अगर दीदी कभो देख ले कि अगर तोहके हम हीरो कह देब, तो का करे हमार हाल? अरे, तो ऐसे कह देवा करू, बुढ़वा के चिलकाई थे, चिलकाई था, अब बहुत होई है, अब तोहई ना छोड़ब हम। कुल्लौ करे आए रहे ना करे, रुक जा बुढ़ऊ था। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जो आवाज करत था। ए बुढ़ऊ, हाँ? तोहरे गलवा पे लिपस्टिकिया लगा हुआ बा। चला जनात न हो, ई कहत ही कौनो आवाज करथन का? एक मिनट, हम निकल जात हई ना, तू यहीं बैठी रह, 2 मिनट बाद निकलू, नहीं तो सरसों में एक ही साथी केहू देखी अगर बहरऊ से ना, तो शक करे। हम एहर से निकल जात है, तब तू निकलू ना। लेकिन लिपस्टिकिया तो पोंछ अरे, हम पोंछ लेब, चला। ए हमार हीरो, तू अकेले चला जात है, हमके तो नहीं। गर्दन मोच खाई गया। के गा तोहार हीरो गएन है? नाही जीजा, कम सुनत है का तू? हम कब कहे हा कि हीरो? हम्मै आज के बाद ना जीजा कहू जिन, बताइ देती। अच्छा, काहे के जीजा न कही? काहे से तू हमार माई होइ गयो ना, एकरे वजह से। का जीजा, तू हूँ गजबे फालतू बोलत है बैठे बैठे। फालतू बोलत है? हाँ, तब का? हमार बाबू का करे आई रहन, त ई बताओ हमें। औ कहाँ तोहार बाबू आए रहन हैं? हाँ, गोड़े में के पायल, पायल, हाँ, काने में के, गटई में के, ओकरे बाद तोहे हीरो कहब, नया साल में तू गिफ्ट देहे, ई कुल के कहत रहा? के कहत रहा? ऊ त हम वीडियो देखत रहे, ऊ झूठे। हाँ, मतलब साला घर ओर छोड़ के आइ के सरसों वीडियो देखत रहू। जैसे ना। ए सड़ुआइन, कवन वीडियो देखत रहू? कवन देखी जात ह वीडियो? अरे, सरसों में और अकेले तो हमें लागत। का? वैसे तोहे काउ बताई, तोहरे दीदी के तो खुदे हम देखाई थे रोज वीडियो, तोहे काउ देखाई, और उहे तू देखे आई रहू काहे? हम कॉमेडी वीडियो देखत रहे, ठीक बा? Comedy video? हाँ, कॉमेडी वीडियो पीके दादा के देखत रहे। सरसों में कॉमेडी वीडियो देखी जात है? हाँ जीजा, अबहीं की याद आई है। उ तोहर बाबू आए रहे, और हम जानत है, यही जौन सरसोईया के पतियन ना पियराई गई है, ये भैंसिया खियाए बिना उपारे आए रहे हम सबे। ई पियर हो, खरियर हो? जैसे इहाँ हरियर बा ना, और अब है पूरा खेते में देखा, देखा वह दरे कितना पियर पियर सरसों। आवा तू चला, आवा, आवा। कहाँ? आवा, आवा, बतावत ही, आवा। अबे साले। कहाँ, कहाँ? अरे पतोहिया ना, उ ऐसे जात रहे, का कहिया थे घरवा में थोड़ा सा, छोड़, मैं का पकड़े है। ई का, हाँ? तुझे लिपस्टिक उस्टिक बड़ा लगाए है? कहाँ? हे, या, हे, या, या। कहाँ? ई का देखा? हे, या। अब देखा ना? ऊ ना, ऊ, हाँ, मुड़वरिया रंग हमरे रहा ना, ऐसे धइक सुता रहे, उहे लग रहा होए ना। हाँ, काहे से लिपस्टिक मत लग गया एकदम थुआ से। नहीं, नहीं, उ हमार झोलवा कहाँ तनी? कहाँ जात है यार? अरे, उ फोन आई ना, हमरे ससुरारी से तनी इमरजेंसी ना, काहे ना कि तनी आवा, और हमरे सड़ुआइन कही ना कि जीजा तनी आवा, तनका काम रहा, उहे जात रहे ना। तोहार मेहरारू एक्के लड़का होए के बाद, मतलब, मर गए त फिर ससुरारी त कभो ना जात रहा, त मतलब कैसे? ना, जात है आज वैसे घूमे बोलाइन सड़ुआइन बहुत दिन के बाद जानू, हमार झोलवा कैसे बड़े जल्दी भया? अरे। कैसे बड़े जल्दी, बड़े जल्दी में खाए। थोड़ा ज्यादा जमीन चढ़ी देखी मड़े ये पता ही थे। A few moments later. बुढ़ऊ कैसे नहाए नहा फिर कहन जात है हम ससुरारी चला गए। इतना जल्दी में रहे, फिर उनके गाले पे लिपस्टिक के निशान लगा रहा। जान लगा भी वो, वैसे भी बूढ़ा एक के लड़का हुआ के। का सड़ुआइन, तू बतइबा कि हम बताई? हगे जात रहा, हग के सही से आया है कि पैंट उंट में हग के आया? ओकर बात तू छोड़ दे, उ त हमरे कंट्रोल में है, लेकिन जवन तोहरे कंट्रोल में ना है, उनकर हाल चाल तनी ले लो फट से। कैसन हमार हाल चाल? आय? कैसन तोहार हाल चाल? चढ़ल जवानी बस सुन ले, यही समैया में राजा जी मजा मारे हमरा संगे चला सरसैया में रानी जी। हे जीजा, अब हमरे सामने रह के कुल गाना गावत है, लाज नाहीं लागत है? उ सरसों नाहीं, मक्का में जात है, मकई में। कैसे तई सुनाई दे? जैसे तू कहा है कि मजा मारे हमरे संगे चला, गाय के तई सुनाई दे सड़ुआइन। अरे जीजा, जैसे कि तुमके पता ही नाहीं बाटे, ऐसन कहा थे। सड़ुआइन तई सुनाई दे, नहीं दीदी, हाँ, सुनाओ, सुनाओ। चढ़ल जवानी बस सुन ला, एही समैया में राजा जी, मजा मारे हमरा संगे चला सरसैया में राजा जी। ना? कैसन सरसों मकैया में चलत है? यार। बहकी बहकी जौन बात करत है ना, सही से बतियावा और हगे न हो जाए के हगि आवा। बेमतलब के ऐठा गोइठा जिन, इहर उहर जिन। ओके, छोड़ दे। ए सरसोईया में गा रही जान तू का? बाबू के लिया के चुम्मा दे गे रही। इहे करत है ना कि। कैसन बात तू करत है जीजा, तोहरे लाज नाय लगते? ओ हमार बाप समान है, बाप समान। बाप समान है ना, बाप तो ना है ना। गए रहेन बुढ़ऊ के, हम तो वहीं तक सुने रहे कि पतोहिया बुढ़वा के फंसाई लेत है, लेकिन आज हम आँखी देख ले कि सढ़ुआइन बुढ़ऊ फंसाई लेन। और इनसे तई पूछा खोखा जिन। ए नाई दीदी, सही में कसम खाए के हम कहत हई कि हम उहाँ गई रहे पियरकी वाली, जौन सरसों के पतिया झुराई जात है ना, उ तोड़े। तोर बुढ़ऊ हमसे कहे रहेन कि चले, तोड़वाबई करे, तई पूछ ले बूढ़ा। अरे हाँ, वैसे बाबू कहाँ गए? बोलाओ नहीं, पूछ ले कहाँ गए, जाई बुलाई के लेके आई, रुका हम। बे, सुनो, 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 सुनो। आय? बाबू तोहार आयन हा। हाँ। उनके गाले पे लिपस्टिक निशान लगा रहा और उ लिपस्टिक ई लगाए है उ कलर के। लेकिन हमार लिपस्टिक सही बाटे, देख तू काहे ना। और गजब गजब, हे भगवान, का होता? का होता? आप चुप। ओ आइन हा, तुरंत कहेन हा कि पतोहिया हम जात है ससुरारी, और जवन की ससुरारी कबहुँ जातन नाई, जवन की तोहर माई कहिए तू ही खाली होवा के मर चुकी है। तब हम बताई। तब ओ गए ना ससुरारी। कुल जिन बोला, लेकिन ससुरारी गए ना। हे भगवान, का बताई? ए दीदी, सहियो में बतावत है ना, तोर बुढ़वा हमके लेके गा रहा, कहा कि चल, चल। ए! अब एक्को आखर जिन बोलू, पहले शांत होके सुना। पहले ही तू बतावा, अगर ये ना अगर रही त लिपस्टिक दाग कहाँ से आ? तई पूछा? अब वो हमके कहाँ से पता? वो अपने बाबू से, अपने बुढ़ऊ से पूछी ना। बाबू से ना, तोरे लिपस्टिक उनके गाल पे लगा रहा, मतलब तो चुम्मा दे रहे उनका, तो लिपस्टिक उनके गाल पे लगा रहा। एकर मतलब तोहके सबके हमरे ऊपर भरोसा नाई बा? भरोसा, भरोसा हाव, भरोसा हाव, जाके लिपस्टिक रुका, एक मिनट, हम बतावत है, तनी हम्मे पूछ लेवइ दा तनी। ये सड़ुआ है। ए जीजा, तू त हमार जीजा है ना, दीदी के बहकाए दे कइसो। देखा, तू जवन कहबा ना, अब हम पूरा काम करबै जीजा, पर दीदी के बहकाए दे, नहीं तो मारी ना आए हमके। जवन कहबू करबू? हाँ, हाँ, बिल्कुल करब। रुका, कोशिश करत हई वैसे। कोशिश ना, तोहई त आइ के बिगाड़ा है पूरा कमवा। हम बिगाड़े हैं? हाँ, तोहई कौन जरूरी है? चुम्मा त हम ही दे के रहे सरसैया में ने। चुम्मा उम्मा हम ना दे रहे, तोहर बाबू घरे से। लिपस्टिकिया वैसे ही लगा रहा गलवा पे ना, तोहर दीदी कहा थी ना। एहर ओहर लग गवा होए, अब उतना ना जानी ना। अच्छा, अच्छा, बतावा तो। हे! अब तू कौन जो बतियाए लगा? हम कुछ ना बतियावत रहे, हम ना समझब कुछ। सड़वाइन का तू सोचा तू तोहरे जाल में आई जब का मतलब कुछ ना, तू ही पूछा। तबे इहे कुल होए। लगा रहा उनके। हम ना जानी दीदी, तोरे बुढ़वा के लिपस्टिक कहाँ से लगा रहा, तई जान। तू एके आज के आज ले जा, घरे पहुँचा जा, आज के बाद यहाँ कतई कहूँ ना आए। हाँ, तू सही कहत है, वैसे तो, हाँ, वैसे सही हो गई। वैसे भी ये रोड़ा बनबई करत ही ने, सही रहे, हम ये चाहत रहे। मतलब ना, तू सही कहत हो, तू बात सही एकदम कहत हो। ज्यादा डांट जिन चियारा, जितना कहत हो उतना करा, ले जाके आज के पहुँचा दे, अभी जाए, आज बाद न आए। हाँ, हाँ, ठीक है, ए दीदी, सही बतावत है ना, तोर बुढ़वा हमके कहे कि सरसोईया में चला, जौन अरे पियरकी पियरकी सरसों के पतिया झुराई गई बा, उ उपार के ले आओ, भैंसी खियावे के बाटे, एकरे नाते हम गई रहे। और तो बुढ़ऊ ना कबो खोज खबर लेत रहे भैंसी गोरू के, आज खोज खबर लेत है ना। अब उ तू सब जाने ना। वाली बात ना है, चुम्मा वाली बात है। देख ले, देख ले कैसे बोलत है। बाबू गहन भले से ना, सजमल देखो जैसे रतिया में निदिया न लागे, वो रतिया में फेर आई। हाँ, त आवे दे उनका। और एक बात। तहार बाऊ भले, लेकिन बांध के मारब उनका, समझ लिया। कौनो दिक्कत ना है। हाँ, बांध के मारब उनका। कौनो दिक्कत ना है। पहले अरिया सुने हमार बतिया। अगर तू का सुनत हो? जानतू, तब ये रतिया रतिया कावे मोबाइलिया ले और बाबू मड़ैया बार बार आवे जाए। ए जीजा, काहे केतना झूठ बोला था, हम कब आवत जात रहे तोहरे बाबू मड़ई में। रतिया के मोबाइलिया चलाने आवत रहू। उ पिक्चर देखे बिना मांगत रहे। अच्छा, ई बतावा, पिक्चर देखे बिना सरवा को, जाए तो का, का? बोला। जैसे हम रजाई ओढ़ी तोहरे दीदी के साथे, वैसे, "हे जीजा, मोबाइलिया दे दे तनी।" सरवा हम तो अब देख ला, इनके लाज नाय लगत है। नहीं, तू ही समझावा, तू, हम का समझाई, तू हम तो डिस्टर्ब करत हिन सुतई में। ए हरिया आवा जीजा, भगेलू बहू वाली बतिया बताई देई का? हमरे सामने रह के तू सब बतियावत है। हमें लागत तोरो कोनो चक्कर चलता। अब कैसन चक्कर? हमें लागत तोहार ऐसे चक्कर चलता। अरे पागल है, सब का तोरे, अब हम कुल्ला करे जाते हैं। अब सही में के भेजवाई? अब सही में भेजवाई ते रहबी नहीं है। ए दीदी, सही में तोर बुढ़वा कहे रहा तबही हम गई रहे, नाहीं तो हम जाइत ना। मतलब बुढ़वा कहे रहा, लाज नाहीं लागत रहा तोहके कि बुढ़वा के संगे जात है सरसई में, कम से कम लजान तो अरे तो केथा के लाज, जब वो कहे रहन पाती उपारे बिना तो हम पाती नोचे गई रहे। कहाँ से लिपस्टिकिया लग अब तू अपने बुढ़ऊ से नाहीं पूछू, जब देखे रहू तू ही लागे पूछे के चाहत रहा ना। तो बुढ़ऊ से पूछता ही रहे, लेकिन बताए ना, वो भाग गए। एक मिनट दीदी, जब हम सरसों के खेते में गई रहे ना, तो तोर बुढ़वा हमके कहइ ना कि पतोहिया के बहिनिया रे, ते इही बैठी रहू और हम 2 मिनट में आवत हई। ओकरे बाद से अइबे नाई करेन, हम वहीं बैठ के कब से जोहत रहे। सही कहत है, झूठ कहत है? सही कहत है, कसम से दीदी, कसम, जीजा कसम खाए के कहत है, सहियो में। लेकिन लिपस्टिक तोरे कलरवा उनके लगा रहा। अब जैसे कि एक्के लिपस्टिक हमही ई वाला लगाई थे का? दुनिया में तो बहुत मेहरारू, बहुत लड़की, बहुत औरत हैं लगावत हैं। लेकिन सुन, अगर सही बात होई तो ठीक है, मतलब इसे सही बात तय कहा तो ठीक हो। अगर जहाँ सही बात निकले ना, तोके एक दुगारे झोटा तहाँ लथे लथे मार कहूँ तो फिर ये समझ लो। और बुढ़ऊ के निकल जाए तो सही बात, सही बात निकल जाए तो समझ लेवा कर इतना कि जौन तय बतिया कहत हई कि हम बुढ़ऊ के संगे गए रहे सरसों उपारे, त अगर ई सही बात हो तब तो ठीक है, और अगर जहाँ ई निकल जाए कि हाँ सही, मतलब बुढ़ऊ के संगे तय गए रहे लिपस्टिक दाग लगाए रही, ई बात नहीं दीदी, नहीं। फिर तो समझ ले झोटा तोर उफाड़ के मारब। सहियो में हम सरसों यही उपारे गए, मतलब हमरे ऊपर भरोसा नाई बाटे तोहके। समझ ले। अब पूछ ला, जीजा से पूछ लू, हम अकेले बैठी रहे हुआँ और झूठे हमरे ऊपर शंका कई के लेके चला आए हैं। और सुन ले, बुढ़ऊ संगे न सरसई में जाए का, कौनो भी प्रकार के काम में एकदम हाथ बटावे ना जाब दीदी, कभौ ना जाब। और बोलहु ना ले। ना, ना, बिल्कुल ना बोला, बोल से बोलबे नहीं ना, हाथवा ऐसे मस्का और मसक ले दे चालू कर दे। नहीं, नहीं, हम ना जाबे। अच्छा, चला, ठीक बाटे। बहुत तेज से भूख लगी। हाँ, तो जाए के चाप ला। अब ना पहुँचवाइबू ना? हाँ, तो सही से रहबू ना पहुँचवाए। हम सही से है। अपने बुढ़ऊ के, अपने आदमी के तू केहू के ना, हम ठीक बा जात ही, हम खाना खाए। अब भाई बुढ़ऊ गई तब सही है, जमोग वाला बात है, चला। अरे भगवान, कैसो आज तो दीदी मान गई, लेकिन अगर बुढ़ऊ आई जइहीं और दीदी सही जमोग करवाए लिस तब? नाही, नाही, बुढ़ऊ आही ना, उनके बहकाई देबै। और जीजो के थोड़ा एहर ओहर कइके मैनेज कइ लेब उही में, काहे के कि अगर बुढ़वा सही सही बक देहेस ना, तब त हम गए काम से। काम से का गए? बुढ़वा का आए पहले ओके बहकाइब, चाहे जैसे मन तैसे, और जीजो के बहकाई लेब, एहर ओहर कइ देबे, का के चुम्मा दे देब, जीजा तो ऐसे मान जइहीं हमरे बाती के। चली अब पहले खाना खाई, बहुत तेज से भूख लगी बा, जब अइहीं तब देखा जाए।